महाराज भाई यार, समनो मनो निकाल दे यार। अरे महाराज भैया, हम दे ना पाउब, चाहे जौन होइ जाए भैया। महाराज हियाँ तू चला जा, यही में भलाई आ भैया। महाराज का कही तोहरे आगे। यार बहुत बड़ी बेइज्जती करता है यार, हम पंडित होइ के आवै, तू से सामान लइ जाए यार। बस अबे आवत है जौन है, वो हरजनवा आवत है, उनका दई देत है। अरे भैया यार, का करे यार, तू जा भैया, महाराज है यार, जा। अब खाना वाना खाए ले ही, अपने भइयो के जाई पठाई दी। हाँ भैया। हाँ। जा खाना वाना तू खाए आवा। अच्छा। तो देखे रहा हियाँ फिर। हाँ, देखे रहा, दिक्कत न ले। और केहू का उधार देहा ना 1 रुपया का। ठीक है भैया, कहूँ न देब। हाँ, नहीं दुकान तोहरे जिम्मे छोड़ के जात ही, तू ही देखे, हम आवत ही आधा घंटा में, ठीक है? ठीक है भैया, जाना तहा जीवन में अब समस्या अपने दोनों बहुत आ चुका है, अलगी बिलगी तक आ चुका है। देखा था मेहररुए लड़ अरे छोड़ा यार अलगी बिलगी। मेहररुए देख पहले हियाँ देखा, मेहररुए की बात छोड़ा। चला जाए। भाई भाई में कहूँ लड़ाई होत है? अरे वो देख रहा। अरे वो कहत रहे, वो भैया ज्यादा पैसा धई लेत हैं निकाल के। पैसा हम तो जानता ही ना। हम तो जानता। मेहररुए लड़ाई दे। हाँ। तू ना गड़बड़ा बस। ठीक है। देखे रहा, जाता ही। जा। अब कैसे भैया के समझाई, हमार मेहरारू रोज पंचर पेले रहत है कि रोज पैसा कहाँ से पैदा कर दी? बताओ, दुकानी में धंधा उंधा चलते ना है ना, बहुत समस्या बढ़ता है। भैया के हाँ अगर चोरी करब तो भैया और हमार दोनों जने की दोस्ती टूट जाए, तो चोरी गलत, गलत बात यह है। हम चोरी ना करब, लड़े दा, आज कल लड़िए, परसों ठंडा जइहें। अरे राज भाई। हाँ भैया। और का हाल चाल बा हो? सब ठीक ठाक है। सब बढ़िया है? सब ठीक है। और कहाँ है समय घूमत है? सब बढ़िया रहन के राज भाई से हाल चाल ले ली। और बतावा। भैया हमारा हाल चाल एकदम चंगा है। चंगा बा? बस भगवान यार बरसत है यार, हमार धान वान अधिया लगाए रहेन यार, बरसी गए, गड़बड़ाई गया है यार। घरे में जान ला चावल ना अरे यार, थोड़ा ओका, एक ही बात कहे के रही यार तू। का? यार थोड़ा सामान उधार चाहत रहा, 1 किलो चीनी चाहत रहा, मिल जाए? ए भैया, उधार उधार ना जाए। हमार भैया रोक के गा है यार, तहार आदर्श तिवारी नाम बा ना? हाँ, हाँ। हमार भैया 70 रुपया बाकी है, ओका जब तक कहें देंगे ना, जब तक 70 रुपया बाकी बा? अरे भैया, हम उधार उधार ना दे पाए भैया, हमरे भाई के पत्थर के लकीर आए, मानी तू जा। अरे यार, ऐसा ना करा यार, का भाई देखे आवत है? अरे भा ना देखे होता है यार, हमार दो जने भाई भाई में ऐसे देखा था, पैसा धंधा एकदम लूज चलता है यार, तुम्हें उधार दे दी, का बताई, यहाँ घरे में अनाज ना है ना खाए का, तुम्हें उधार उधार पड़ी है। लागत है मेहरारू गुलाम तुहूँ होइगा है एकदम से। ए, हाँ। भाई गुलाम है, मेहरारू मेहरारू गुलाम ना है। नहीं, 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 भाई गुलाम होता दे देता, मेहरारू का कही यार जहाना लायक चुप्पे से हमका जहाना जौन कमाया बचाई के। अरे जात्या, जा। उधार ना हो पाए और चाहे जौन ले भाई, हाल चाल है और ठीक ठाक है, परदेस वरदेस में पैसा वैसा कमाना है तो ओका चाही, नगद लेके चाही। अरे यार, नगद यार, जनते ना, घरे में बहुत खर्चा बा है। कमाए गए रहिन ना, हाँ। तो हुआं से आइन है, 1-2 लाख रुपया लोन होइ गया रहा यार, घरे के ऊपर हमरो कर्जा होइ गया रहा, अब हम दे दिहिन, अब ये समय पैसा वैसा ना है ना, जनते यार, 1 किलो चीनी चाहत रहा। यार, अब देखत हा भगवान, ऐसे 3 दिन से लगातार बारिश होत है। अब बतावा, इतना मतलब धान वान काटेन, सब बर्बाद, अब की फसल होइ गया है। बतावा, अब कैसे हमरे घरे रोजी रोटी चले, बतावा। अब यही दुकानी के भरोसा बैठा ही हम दो भाई। अरे, तू तो बतिया यार, खैर ठीक ही नहीं है, भगवानो देख, वो तो बात सही है, सब धान वान घरहिन में, खेतहिन में जाम जाता है, जे कट गया है, जे खड़ा है, सब खराब होइगा हम तो यही दुकानी भरोसा ही, हमार भैया कुलिन भटक भटक के कैसो भी टूट जात दुकान, ओका भरा थे लाए लाए, और हम एका दिल पे कबो लेबे ना करे, तबो उड़ाए उड़ाए रहे पैसा वैसा। हमार भैया ऐसा है, कबो कमी ना करे यहाँ कोनो चीज पे। चला, चला, सब बात खतम करा, दे दे, हम जाई। हम पैसा ना देब, हमरे भैया के पत्थर के लकीर है, एका याद रखी थी हमेशा। जा यार, दिमाग ना खराब करा यार, राज भाई, दे दे यार। नहीं यार, मैं गाना ना वायरल होता है। तो राज भाई यार, समनो मनो निकाल दे यार। अरे महाराज भैया, हम दे ना पाउब, चाहे जौन होइ जाए भैया। महाराज हियाँ तू चला जा, यही में भलाई आ भैया। महाराज का कही तोहरे आगे। यार बहुत बड़ी बेइज्जती करता है यार, हम पंडित होइ के आवै, तू से सामान लइ जाए यार। बस अबे आवत है जौन है, वो हरजनवा आवत है, उनका दई देत है। महाराज यार का बताई, ये इलाका में जितना पंडित हाँ सब उधार करे हैं, जितना छोट जात हाँ सब पैसा दे हैं, यादव होइ गए, कुर्मी होइ गए, और का बोलत हैं, हरजन होइ गए, देखा है सब देत हैं, लेकिन पंडित जौन है कहाँ देत हैं बतावा? चला, हमारे ना मिले तो तू बताया। हाँ। हमारे मिले पैसा। चला ठीक है, देखा था। हाँ, दे देबा फिर तू जाइए। हम पैसा वैसा ना देब, जा। एक बात जान ले आप, अरे आज के बाद दुकानी पाउब ना तोहरे। हाँ। हाँ। तोहार जरूरतो ना, ना जा, तोरे चीज नहीं है। जौन 70 रुपया बची है, उहो ना देब अब। जा। लेकिन भाई यार, तोहरे भैया हैं, इतना सही मनई हैं यार, उनका यार तुरंत एक्को रुपया उधार ना, ना तोहरे भाई के। लेकिन तू एक भाई हा, पानी का परदेस में कमात है, आइ के हूँ उधारे करता है, बतावा, ऐसा होत है? अब हम बता देते हैं, तुका कुछ देब ओब ना, अगर आज न दे देहा तो। और आज से हमारे साथ बोलचाल एकदम खत्म। अरे यार, तोहरे भैया अच्छा इंसान है, लेकिन तू बुरा मनई है यार, ऐसा ना सोच रहे तिवारी, निकल जाबा, जा यार। तो देबा ना, ना? हाँ, जा यार महाराज, चला जा, हाथ जोड़त ही तोसे यार, का कही, गोड़े यार, गिल्ली। चला ठीक है, जा, तोही बहुत बड़ी बेइज्जती करी यार, लेकिन पछताबा जरूर। अरे जा यार भैया, काम धंधा में लागे। का पछता है यार? काम लागे। यार, कौन का, जात ही, जा। चला भैया यार, नाराज ना हो यार, दुकान धंधा वंधा में ना करे के चाही। धंधा वंधा ना करे के चाही, समझा करा यार।